अरे बहिनी, काउ बताई, सहरी पतोह लाया है। अरे कहउ कुछ और, करत कुछ और ही, कहबउ सीधा, करी उल्टा, हम कचाई गए हन। अबे देखो, अबे देखा करे यही, मांगब कुछ और, लाई कुछ और। अरे हम बियाह कइके पछताइत, बियाह कइके सहरी पतोह से। रहि जा, अब देखा करब, अब चाय मांगब तो का जनी काव लइके आई। बहुरिया, ए बहुरिया, तनिका एक कप चाय बनाए लाओ बहिनी। ला रही हूँ मम्मी जी, थोड़ी देर रुको, बना ही रही हूँ। ये लो मम्मी जी। अरे ई का हुआ है बहिनी? ई तब का फूल उल छापा बा यमहा? ओफो मम्मी जी, कॉफी है, कॉफी पी लीजिए। हई का टाफी वाफी लइके आए हैं? हमें नहीं पिए के टाफी वाफी। लड़कन के खाए वाला चीज हमें लाए ही पियावे, टाफी पीबे हम, हैं? ओहो मम्मी जी, आप भी नहीं समझती हैं। अरे टाफी नहीं, कॉफी है, कॉफी, जो शहरों में पिया जाता है। अले या है तू ही पिया, हमें नहीं पिए के टाफी चाफी। हाँ, तू हम चाय बनावे कह रहन कि ये घोर के ले आओ गार गार, न जानी का देखे घिना लागत बाटे। जा हमें कह के चाय बना के लेके आ ना, हम नहीं पियब गई है कुल, जाने कि नहीं? क्या मम्मी जी, आप गंवार की गंवार ही रह जाएंगी। अरे आजकल सब कॉफी पीते हैं, कॉफी पीने कैफे पर जाते हैं, गांव के लोग भी कॉफी पीते हैं, आप तो चाय में अटकी हुई हैं। चाय, चाय, मुझे चाय बनाने नहीं आता, जाके बना के पी लीजिए, मुझे चाय नहीं बनाना आता। मैं कॉफी बना पाती हूँ, पीना है तो पीजिए और नहीं जाके चाय अपने बना लीजिए, हमारे बस की बात नहीं है। हम तो कॉफी पीते हैं, शुरू से कॉफी ही पियेंगे और कॉफी आपके लिए भी बनाएंगे। आपको चाय पीने का मन करे ना तो आप खुद ही बना लीजिए, मेरे बस की बात नहीं। मने है लियो, चाय नहीं बनइबू तब का करबू? हम चली चाय बनाई? का सीखे रही नैहरवा में कि सास ससुर से तड़ातड़ जबान लड़ाओ, हैं? यह सिखाए आ रही है, तार माई दादा सिखाए रही। हे भगवान, इस बुढ़िया से बात करने से अच्छा है कि अपने सर पे ही पत्थर मार लूं। यहाँ से चली जाती हूँ, यही अच्छा है। हाँ, चाय मांगा तो टाफी चाफी लेके आई है। कवन जौने चीज मांगो ओकर उल्टे करत है, सीधा नाई कर सकती है। हाँ, नहीं तो जान पर जैसे जौन सहरवा वाले खाती नु गौवा वाले नाई खाती हैं। हाथ जोड़ती हूँ महारानी, जाके बना लीजिए, मैं जा रही हूँ, मेरे बस की बात नहीं है सब। देखा भैया लोग, देख लिया, ये मांगे ना चाय लेके आई, कॉफी टाफी हमें दे गई ही। जब उन्हें हमें सौदवा ही नहीं पता है कैसन हुआ, तो बाबा पी लिए, उल्टी पलटी हुआ तो का हुआ, ये बतावा, ई तोहरे सब बताओ, आय, कॉफी हुआ तो का हुआ है? अब बताओ, भूख के मारा जीव जात बा। चलो, कॉफी नहीं पीन चाहिए, मांग कर पी लिए। बहुरिया, ए बहुरिया, तनिका बहिनी खनवे ले आउती हूँ, चाहिए नहीं बनाई दी हूँ तो। बस मम्मी जी, ला रही हूँ। का हो बड़की जीजी, का करती बैठ के, गमौनी करती हो का? आवा दखिना बहिनी, आवा बैठा। आवा, ये खाना खाए जात रहन, बहुरिया से खाना मांगे ना लइके आवत हुई। आवा बैठो तनी, तनिका बातचीत भई जा, बड़े दिन के बाद ही हमरे घरे आए हो। का करी बड़की जीजी, ठंडी लाग गई, जाना थे गन्ना वन्ना छोले लागिन, सबके गन्ना पन्ना कटई लाग, त वही में बझान रह जाई, त चौवा गोरू बाटे, दुई चार ठो त सोची था कि तनिका छूल लेबे त गेड़वा पतिया हो जाई, चौवन के चरवा हो जाई, पतिया जवन रही हो जाई, छपरा उपरा छाई लेवा जीजी, आई बाज रही थे और कवन काम है। सही है करत ही बहिनी, हम त कहूँ घुसकी नाई पाई त है। अरे जीजी, अब तुहे कवन, अब त तोहरे पतुआ है आई गई दादा, वह सहरी पतुआ है। आई अब त सगरो काम दौड़ दौड़ नाच नाच के कई लेत होई, तुहे कुछ करहिन के नाई पड़त होई। अरे बहिनी, अब यह ना कहबे करबू, जवन ये पतुआ पाए गन बहिनी, जवन कहो जवन नाई करत ही, उल्टा ही करत ही, उल्टा ही सगरो कमावा। अब वही रे काम ये का नाई करत ही, ना भैंसी, ना गोरू, ना चौवा, ना चांगर, खाली वही खाना पानी बनाई ले, बस छुट्टी। का भई जीजी, कवन बुराई है तोरे पतोहिया? अबे देखियो कवन बुराई है, रुकी रहा। अरे बहुरिया, खनवा लइके आइबो कि ना लइबो? ला रही हूँ मम्मी जी, बस परोस रही थी। ये लीजिए मम्मी जी। राम राम राम, अरे मोरी मइया, ये तो जींस टी शर्ट पहिरे है जीजी। ई का पहिरावत है दादा? केउ गाँव गड़ी मनई देखिहैं तो का कहिहैं? अरे चुप रहो रे दखिनैया, चुप रहो, नाई अब हमरे मुड़वा बीन बजाई। अरे हम बहुत दिन से मना करी थे, नाई मानत थी, का जी हमार जौन मन कही वह पहिरब। बहुरिया, तू खाई, जाओ, तू खाई लिया। आप खा लीजिए मम्मी पहले, तब मैं जा रही हूँ खाने। अच्छा दखिना, 2 मिनट रुको बहिनी, खाई ले बैठो। ठीक बा जीजी, खाई लो, खाई लो। अरे बहुरिया, आज ही तक हमें एक ठो कुछ जरा लागत बा, का जराई दी, चौरा की दलिया? ओ मम्मी जी ना, वो दाल जल गई थी थोड़ा। अच्छा, अच्छा बहुरिया, ये बतावा, तब काहे नहीं दलिया में नमकवा छोड़ी? त एकदम सादा सादा लागत बा, जानी नहीं पड़ता कि नमक वमक छोड़ा बा। अरे मम्मी जी, आप जानती नहीं हो, हम संस्कारी लोग हैं, जले पे नमक नहीं छिड़कती, इसलिए मैंने दाल में नमक नहीं डाली, क्योंकि दाल जल गई थी। हाँ? हे भगवान, का बताई, यह देख लिया दखिनहा, हमरे पतुआ है हाल, यह हुआ है। अरे बहिनी, हम कचाई गए, एकदम पगलाई गए, दिमाग हाथ चकराई लाग बाए। ठीक है मम्मी जी, आप खा लीजिए, मैं जा रही हूँ। राम जाने दखिनैया मना का मुड़वा पटक पटक के मरी जाई। अरे ये ऐसन कमवा करत ही और कौनो चीजिया बोल के तो ऐसा जवाब दे देत ही राम जाने कि जबानिये बंद हो जाता, मुँह ही बंद हो जाता, कुछ बोली नहीं पाई हम। इतना हम बोलत रहन, इतना चंचनही रहन दादा, ये हमार जबान बंद कर दी। आ कही पतुआ हमार घर छोड़ के चली गई, लेकिन नहीं तो हमरे दादा बाप के बाप निकरी बपई रे बाप, अब हम का करी? बहिनी, शहरी पतोह लाए इहै फायदा हुए। अरे दादा, घर से तू कबऊ पतोह निकारे ना पैबू, कबऊ चाह के बहिनी नाई निकार पैबू। हम रोज एक ना एक ओढ़र हेरे रहित है, लेकिन एकर अइसन जवाब दइ देती कि हमार जबान बंद होइ जात बहिनी। राम जाने हम कचाई गए हन, हम का करी। अब हम्मे एसे तर हुए परी, एसे जबान लड़ाई। कौन कहा है, देवाल मा सर फोड़ब है। देखियो भैया, पाई गई बढ़िया पतोह, बड़ी तरतरही रही, बड़ी चनचनही रही। अरे, जोठा बोठ नाई बैठत रहा राम जाने, अब समझ में आवत बाय। अइसन मनई के अइसे ही पतोह मिले के चाही। कहत नाहीं जइसन करनी वइसन भरनी, त उहै मेर ये पाई गई है, जैसा करत रही ना वैसा पाई गई है। राम जाने कि ये नसे तेज जबान वाली मिली गई है। हमरे यही मन आवत है ना, उहै भय, अब हमें मजा आवत है। अरे दीदी, तोहार पतोहिया तो दादा, आय, तुहसे तेज निकरी दीदी, तुहसे तेज। चली जाओ भतार काटा, नाई के हंसती हऊ, हंसती हऊ, मजा लियती हऊ, हमार मजा लियती हऊ। आय, हम तुसे आपन दुख बतवाई था, तू हमार मजा लियती हऊ। चली जाओ यहाँ से, चली जाओ, अब यहीं तहार भलाई है। हाय, आग लाग जाए, हम तब आए रहन के थोड़े दुख दुखवा से बतवाई ली, दीदी मन हल्का होई जाए, तो ये हम एक गरियावत हैं, जरा जाए, जाइत बा हो, तोरे घरे आए बिना हमार बसर ना होई, अपने घरे जाइत बा।